हाँ मंगल भैया। हाँ, बोला। हमरे गड़िया के पेट्रोल खतम होइ गया यार, 80 रुपये भेज दे त भराइ ले, चला आइत घरे। भैया, हम पैसे ना भेज पे, पियला मनई, पता लगा आप गाड़ी के पेट्रोल, आपन पेट्रोल डाली लग गए। ए भैया। आओ। जय राम। जय राम, जय राम। का हाल बा? ठीक बा भाई जी। कहाँ जात है? ए, जात रहे, ई बाँसे काइन कटवाइए रहे हैं। हाँ। मड़हा छावे के रहा है। तो राजू, ये देखा, हम लिखा है 7.5 बीघा। अच्छा। ये पूरा बगी देखा था जितना बा ना। हाँ, हाँ भैया। ये पूरा हम लिखा है। अच्छा, अच्छा। 27.5 लाख रुपये में हो। अच्छा भैया। हाँ। जितना मन हो उतना काइन काटा, जितना मन हो उतना बाँस काटा। मतलब तोहरे यह कुल? हाँ हो। चला ठीक बा। लेकिन एक मुसीबत रही काका। हाँ भैया। मुसीबत ई रही, हमरे गाड़ी के पेट्रोल खतम होइ बा। हाँ। 80 रुपये दे देता। 80 रुपये? हाँ। अच्छा, ये बता ता, कोठिया कौनी हो? अरे, ई का होई, देखता है, एक बाँसे कोठ बा, के हाँ बाटे, के हाँ बा, चाहे जौने में काटा। चला ठीक भैया, टाटी मड़ई कुल उजर देबे भैया, माँगे के देबो ना करत। पक्का घर केतनो निक होई, लेकिन गर्मी में जितना सुख मड़ई देत है, उतना कौनो चीज देत नाय। हला ला, 80 कितना है ना, ये 200 रुपया बा भैया। चला ठीक बा, हम जाते ही पेट्रोल भराई के लइए, वापिस कर दे। हाँ, हाँ, चल ठीक है। हाँ। जाई? हाँ, जा, जितना मर्जी हो, उतना काटा। ए काका, ए। का भैया, का? अरे, का हाल बा? ठीक बा भैया। ए, पियास उआस तो ना लाग बा? अरे ना, पानी अबहीं पी के आवत है भैया। अच्छा, तो कइनी काट भेजा है? नाही भैया, काटत ही कइनी है। बसवो कटबा एकर मतलब? बसवा मालिक कहे हैं ना, यहीं मिले रहे ना, उनके गाड़ी के पेट्रोल खतम होइ रहा है। अच्छा। कहन भैया, 27.5 लाख में कुल खरीदे आई हम ई जंगलवा। हम तो जात रहे दूसरे काम काटइ। अच्छा, तो मतलब मालिक मिले रहे ना, 27.5 लाख में खरीद हाँ ले? भैया, कहन कि अपना है जाए काट ले, बल्कि 200 रुपया उनका पेट्रोल के दे हम। हाँ। अच्छा, 200 रुपये पेट्रोल दे दिए? हाँ भैया, बंद होइ गई रही गाड़ी, कहन चाचा दा, आवत है तोहका हम देइत है, तो उनका 200 रुपये दे दे, कहन जा काटा जितना काटे के होए तोहका। अच्छा। और का? तो काका? का भैया? तो मालिक आपन नमो बताए रहे हैं? ई रामसापुर उनकर घर है। अच्छा, रामसापुर घर है। हाँ। अच्छा, ठीक है। तो काका, जैसे हम ही के हाथ रहे ना, हाँ। वैसे कुल ठीके ठाक बा। हाँ। तो लेकिन थोड़ बाटा बाप के उमर के लागत है। हाँ, हाँ। यही नाते तोहका कुछ बोलब ना हम। काहे भाई ये? जाने? नाहीं तो ये तोहरी जगह दूसर के होत, वहीं टेंगारिये से का दुनू काटित। मतलब तोहार का कहे कि भाई ये? वह कहत है कि बाप के उमर का, यही नाते बोलत ना यही, इतना ही कहब यहाँ से चला जाए। काहे के भैया? अब जे तोहका बताएन है, हाँ। तू उनसे एक दाँय पूछे है कि 27.5 लाख में कब ली है, कैसे ली है, के रहा, के फ्रॉड रहा, कैसे रहा। और सरवा ऐसन रोज घूमत है, चार ठौर फ्रॉड बना के चला जाता है ना, तू ओका पैसे दे दी है। ए भैया, और हम भाई तो हमार और पैसे ओका दे दी है, और आज काटा था तू। भैया, ये तो ना पूछे हम। तब बिना पूछे कैसे आए काट लिए, खाली पैसे दे दिए, 200 रुपये याद बा, एका ना ई सोचत है के कर है। अरे बेटवा, हमका टाटी मड़ई छावा एक बार राजू काटे देता, तोहार है ई? का तोहरे माई के तोहरे बाबू को है ई? अच्छा भैया, हाथ जोड़ता ही, अब ना काटब भैया, एका ले जाए के रहाई दे। नाही काटे हाथ ले जाए, लेकिन अब एका ध्यान दे रहा है कि खूब सोच समझ के केकर है, कैसे है, ओका काटे तबही आया। ठीक भैया। हाँ, जब खूब जानकारी होइ जाए तबही, ना हमरी जगह दूसर के हो तबही तोका बहुत मारत। अच्छा भैया, जात ही।